कहो पतोहवा, मछरिया सादा बनैबू कि मसलहा? अरे कहूँ आलू का तरकारी हुए कि सादा बनैबू कि मसलहा? बूढ़ा तुहें सादा बनाइ के देत रही का? अरे बूढ़ा यस तो बनाई पैबू, जवन सरसों वरसों पीस के बढ़िया बनावत रही। ऐसन बिसाहिन बिसाहिन गंधात है, जिउ कचाइ गा मछरी काटत काटत, न जनी केतना नीक लागत है। तिसरिया मछरी आई यह घरे। अरे तहार तो उहे वाली हाल है, सौ सौ चूहा खाई के बिल्ली चली हज करे। खाए के तो खाता है काव काहे खाए, लेकिन हमरे काटत के घिना लागत है। हम अपने नैहरे कब्बो मछरी कुछरी नाई काटेन धोएन, हमरे अम्मा कुल करत रही और उठ के खाइ लेत रहन। अरे तो नैहरे चलत रहा, यहाँ ससुरारी में नाई चली कुल। जवने उमरिया खाओ, यह उमरिया में पहुँचित तो अब तक खाइब छोड़ दीत। अरे अब उहे वाली हाल है, पतुअहन के सहारे होइ गएन। नाई हमरे बुढ़िया रहे, अब बनावे तिसरिया, तिसरिया मछरी बनत रहा हमरे। अब तो बिस्तरा धइ लिहिस, सूती ही खटिया पर सीढ़ी के पीछे ओढ़े बेढ़े बेचारी, बुढ़ौती बड़ा गाढ़ हुअत है। हम तो नाई कब्बो कुछ कहित बूढ़ा का करे का, न उनका पटीदारी करीत है। तो का हम सुनावत हो यहाँ बैठे बैठे? जल्दी बनाओ अम्मा। यह देखो, चुरकाहो बैठी ही बड़ियरी पर, पढ़े काहे नहीं गए रे? मैडम जी कहत रही ना अम्मा स्कूलवा में कि ना तोहरे कब्बो कापी रहे ना कलम, और पढ़े चली अइबू रोज, तो कहेन आज ना जाई। यहाँ बैठ के बुढ़ऊ तू पवारा गाँठत हो, ई नाई सोचते कि कहियो सलोनिया के स्कूलवा में चला जाई। रोज वनके स्कूली का मैडम और मास्टर कहिए तोहरे कापी कलम नाई रहत, का करे चली आवत हो पढ़े। कितबिया तो बाँटत ही मैडम मास्टर, और कपिया काहे नाई बँटती? कापी कलम नाई बाँट देक चाही तब, जब किताब बाँटत ही, बैग बाँटे, ड्रेस बाँटे, जूता बाँटे, मोजा बाँटे, तो कपियो कलम बाँटे। जब कुल चीज मिलत है स्कूली मा, तो कापी कलम हम दियब? अरे मने अब तोहरे कहे पर हम चला जाब स्कूले में मैडम जी से और मास्टर साहब से लड़े? एक दाई गए रहन, तो कहिन उतने बच्चे पैदा कराएं जितना कापी कलम मटा पाएं। यह जाब टिबोली सुने उनके लोग के। तो तब तू ना स्कूलो में ओरहने लइके जाबो, ना मछरिये काट कूट के छिल पइबो, तो कौने करथ लायक हो? हमरे नरक होत है यहाँ गाँव में रह के। अपने बड़की पतोहे का भेज दिया हो बम्बई, वहाँ मटर गश्ती मारत ही, खाली मर्द के साथे रहत ही दोनों लड़िकन लइके आपन। और हम सती हुई थे गाँव में, खेत बारी देखी, गाय भैंस देखी, मछरी कुछरी बनाई, बूढ़क सेवा करी, सूती ही है पीछे। अब उठी हैं, कपड़ा धोई, नहवाई, तेल मसाल करब उनके, हमरे नरक है। कहते नहीं खर्चा भेज दिया करे, काहे नहीं तोहरे खतवा में डार देता पैसा? हमें नहीं चाहिए एको रुपया उनके, लेकिन तोहरे लोग कत्ती तो भेजा। अरे तोहरे बड़के बेटवा का अगर फोन आइ गए तो कहबो हाँ भैया, हाँ बाबू। और हमरे सलोनिया का बप्पा जो अगर मुँह भर कह दे, "या बप्पा फला चिजिया कहाँ धरा है?" तो तू टेढ़े बोलबो। दूर का ढोल सुहावना हुआ था ना, दूरे हवन के लोग फलदार बिरिछ सभे देखत है, फल फरत है पेड़े में। और हमार मरद नाई कमात धमात है, नाई फरत है। जौन फलदार पेड़वा हुआ था ओका सब देखत है। दुई पेड़ आमे का है और एक पेड़ खूब लदा है आमे से और एक पेड़ नाई फरा है, तो मनई कौन आम देखी? उहे देखी जौन फरा है, लदा है, और जौन नाई फरा है ओकरे ओरिया फुटहियो आँखी नाई के ताकी। उहे वाली हाल करे हो बुढ़ऊ। अरे हम तो यह कही थे पतोहवा, जे सेवा करी ते पाई। ऊ जमाना चला गए, ऊ तोहरे जमाना में होत है जे सेवा करी ते पाई। ई कुल पुराने जमाना में चलत रहा, अब नवा जमाना है। अब क्यों ना ई कुल सोचत है कि सेवा करब तो दादा माई से धना मिली। जाने हो, गए ऊ जमाना, उड़ी गए। अब नाई के धन के पीछे मरत है। अब मुँह भर बोलबो नीक से परियम से, तब सेवा आजकल के पतुआहा लोग करिहैं। और तहार नितिया हम कुल जानी थे बुढ़ऊ, जानियो, तू बड़ा अंतर कपटी हो। तू हमरही लोग का देखे जरा लो, ऊपर से खाली मीठ मीठ बोलबो। अब्बा बड़की पतोहा आइ जाए तोहरे, हम चली जाई 4 महीना का नैहरे। अब्बा देखो, 4 महीना में तोहरे लोग खुसुर खुसुर शुरू कर दिया बोवन हुक बुराई। दूरे ही ना, ही ना ते मिठात ही लगा होती तो हमरे का तो अनहुत तिताती। ई मछरी कुछरी भी पता होई का है। चला जाता 4 महीना वहीं बम्बई रही होते बुढ़ऊ, वहीं खाते बड़कों के हाथे से मछरी बनवाए के। देखित कितना खवौती। लड़कन भेज देती स्कूले और दिन भर सूतत ही, टीवी देखत ही, तौखे हाटरे बाजार संझक जात ही, चार ठो सहेली बनाए ही वहाँ। और हम्मे का, हम बनाएन, अब माजब, सैंतब, कुल करब, खेते जाब, गाय भैंस देखब, हमार तो इही जिंदगी रद्द होइ गए। तब केहू किस्मत होइ जाबू, ओकरे किस्मतिया में लिखा है ऐश करे का तो करत ही। काहे हम आपन मरद लइके चली जाई तो हम नाई जाए सकी थे कहूँ बुढ़ाई गा, हैं? इहो तो नाई कहियो सोचते बुढ़ऊ कि ला बड़के बेटउआ लगे फोन लगाई ली और कुछ खर्चा पानी रुपया पैसा मांग लिया करी। जब बेराम हेराम हो दर दवाई कत्ती, कुछ फल फ्रूट कत्ती खरीद लावा करे सोलनी एक पापा, और मांगे रहो तो घर का खर्चा पानी चल जाल करे, तो हमरे लोग का चार पैसा बचे। तोहरे लोग मर जाबो तो हमरे लोग का कौन दशा होई आगे? इहो तो तुम्हें सोचे चाही बाप हो। तो मने हम केहू के धरता खाए हई? जाओ देखो गौवा भर में का गूंजत है, सब इहे कहत है कि एन्ने छोटके के मदद करे के चाही, छोटका नाई कुछ करत है और बड़का तो पैसा बरसत है। अरे जो खर्चवा कई देबो चार पैसा हमरे लोग के बारे में तो स्वर्ग में जाबो, स्वर्ग में भगवानो खुश होइहैं कि हाँ नेक काम कई के आया है, नेकी कई के आया है, स्वर्ग मिली स्वर्ग। अरे तू मछरी बनाओ चाहे ना बनाओ, अपने जीते नाई लिख दियब तुहाँ आ जाए। हम लिखे का नाई कहित है और ना हमें चाही। और हमें ना सुनाओ बुढ़ऊ, हमरे नाव नाई लिख दियबो, लिखबो तो अपने बेटउआ के नाव लिखबो। वही अपने छोटके बड़के बेटउआ के दियबो, हमें का दियबो? हे बाऊ, हम डुअली जाई यहाँ से, तू लड़बू, और डुअली जाब तो कम से कम बनाए तो दियबू। जाते नाई, काहे बैठ के पकर पकर करे हो? हैं, केस टिनटिना के भागे, बहुत होशियार हैं, बहुत चुप्पा हैं, बहुत मेही हैं। तोहरे लोग नाई जनबो इनका हाल, दुई अखिया ही करत हैं ये। जब तोहरे दुई पूत हैं, तो एक ठो जौन तनी कमात हो, ओकर ओतना ना ख्याल करो, लेकिन जौन तनी मध्यमे में है, सकिस्ते में है, नाई ओतना कमाई धमाई है, तो एकर मदद करे के नाई चाहिए इन्हें? हैं? अरे, ये बड़े दूर का चला है, भाग गए। नीक बात बोलो तो भाग जात हैं। हम तो दादा ऐसा नाई कह पाइब, ना इतना पैदा करब, हम दुई अखिया ही कहीं नाई पाइब। जौन तनी खाले रही वही मदद करब, और जौन तनी चार पैसा कमाई अपने पैर पे बढ़िया खड़ा रही, ओकर तो नाई करब बाऊ।